भैया, आज देखो पानी गिर रहा है, इसलिए वीडियो बनाना थोड़ा दिक्कत हो रही है। देखो, देखो कितना पानी गिर रहा है। तालाब बह रहा है। नीचे पानी बह रहा है, तालाब, नदी बह रही है। आगे पीछे भैया चारों कोई पानी बरसत है यार, वीडियो बनावे जाए। वीडियो बनावे ले देखो, सब कोई इकट्ठा बैठे हैं ना, लेकिन वीडियो बन नहीं पाई है। देखो। पूरी टीम हमारी इकट्ठा है, लेकिन का बारिश की वजह से वीडियो बन नहीं पाए रही। ये हमारे देखो, का नाम है इनका हो? ये हमारे मंगरू काका हैं। मंगरू काका है। और ये जयकरण मौर्या है, जौन की चाट की दुकान लगा हुआ था, दिन भर चाटा करत, दूसरे को चटावा करत है। चाट ज्यादा खावा, तब से वीडियो बनाई थे। और हाँ। बगल में हमरे एक जने और बैठे हैं। बकर चरैया हैं। ये हमरे काका के जौन बैठे हैं, नाती है। ये पहले दादा ही है। बहुत जकड़ के लौंडा है यहू, लेकिन काका कि अब नवा नवा आवा है, तनी अब आए तो बीचे में तो फिर देखा का कलाकारी का हाल। हाँ। अपना तो दू जने का नई स्टोरी बता, देख लिया, हमका तुमका बता। अरे भैया, हमका तो जनते हैं, हम के ही। ये इनका ठाकुर है के ही। ये तुर्किया ठाकुर है, दू जने। हम दू जने वही है, उन्हों को बटोर लाओ, हम हो, हाँ, बतावे वाली बात है ही नहीं ना। वही तो। का बतैया तू आपन? बतावे वाली कौन बात है, बताइए। अरे, अपनी जजमानी के हाल खोला। हमार कौन जजमानी है? हाँ। भैया, हमार का है? हमका तो बुढ़वा बनाए दिया, बुढ़वा बन जाई थे, लौंडवा बनाए दिया, लौंडवा बन जाई थे, लौंडिया बनाए दिया, लौंडियो बन जाबे। और जो कहा मरग पड़ जाए, जो दिन वहू रोल कर लेबे, करे का है? आहा, करैला हा, मुला लौकी का रोल लिया था। ना भैया, एक लौंडिया बनाओ कहा, बहुत शर्मात, लौंडिया बनते नहीं है। बड़ी जबरदस्त। बड़ा गंभीरा है। ये खाली, हाँ, इतना काम करत कि जो लौंडिया बन जात, वह के ऊपर चढ़े दौड़त है। बस इतना काम है। बस खाली का चाहिए, ये इनका का चाहिए? कौन लौंडिया मिल जाए, का छुअल मिले, ये का चाहिए? बुढ़वा जो ना है। बुढ़िया मिल जाए खाली इनका। बुढ़वा मिल जाए, बुढ़िया मिल जाए, चढ़े के चाहिए, बस। आ, तू तो जौन डोला पर से केहू के लड़िया, गाड़ी मोटर जात है, बढ़िया सजी बजी दुलहिन नई नई, और जबरदस्ती तू तो हंस ले जात है बसवारी का। हाँ, बसवारी में ले जाए था हम। अबे वही दिन दे रहा है रे। अबे वही दिन सहालक माँ। देख, उनका लावत है। ए भैया यार, हाँ, ऐच वैच केहू कतहूँ नहीं ले जाते, तो सिर्फ खुदे ऐच वाले ले जाते। तू साथे खुदे रहा तो का इनके पोल खोलबा? हमसे बतला, हम 80 बरस के बूढ़, हम कुछ, ए लड़के कुछ करे वाले हैं, काहे लायक हैं? बता। तू दू मिला हट्टे कट्टे, चौड़े, सीना केतना भारी। ए, ले, काय कहूँ सीना जैसे ना, कुकुरी के पूंछ ना हुआ ऐसे, 9 गज का तो सीना है, हैं? अब ये लड़का बच्चा है, ये का जाने? अबे हम तो ये हम बूढ़ बुजुर्ग, हम सब जानी थे। अब इनका नवा खून है, उछाल मारा थी। यार, चूतिया बनावत है यार सबको। चूतिया। भैया लोग ऐसा झूठ बोलता है, चूतिया बनावत है। हाँ। ये खाली भाई जो रोज कॉमेडी बनावत है ना, तो वही इनका एक्टिंग हो गया है। अरे भैया, ये हमारी बात तो सुनाई दे। अब इनके दू जने के बात हम सुनाई। बिहान के दिन जौन आए, सब केहू चाट के दुकान लगाए रहे। और यहू जौन आए गए रहे उनके दुकान पे चाटे, मतलब चाट खाए। और इनके हाल जौन आ दिखाई दी कि हम ये रोज खाली खजुआवत है। ये खाली का दुई काम है, ये ऐसे ऐसे खजुआए ले, फिर ये ऐसे पोंछ ले, तो बताओ मतलब का है के? सूंघत आ साल खजुआए के और का? ए भैया, अरे सुना, अब हमहू फिर वो खोली तहन तोहार पोल। खोलो, मतलब खोलो। खोली तो यह है कि ये गोलगप्पा इनकी दुकान पर जात ही और खात ही, देखा इनका गोलगप्पा हस गाल निकले हैं। गोलगप्पा हस गाल नहीं, एक आदत ही है। सुन ले पहले बात। सुना, सुना भैया। बोले एक चीज और है यार, तू खवाए फुलको। ऐसी बात नहीं ना। हमका खजुआवत, सुना, खजुआवत खवावत नहीं। एक दिन के बाद इनके दुकान पे एक लौंडिया गए, कहिस, "भैया, तोरे किहाँ चाट मिले कि जौन है गोलगप्पा?" कहा, "तो हमरे पास खाली दुई बोरा आलू, एक बोरा गंजिन बची है, जौन लेके हो तौन ले लिए।" बताओ, ये कोनो बात है? अब वहू चुरई गंजी। अब वहू चुरई गंजी मांग, सुतरी ससुरी इतनी आ गई, सुथनी में वो नोचा करा, नोचा करा, सुथनी के ससुरी सुतरी नहीं खत्म। ए भैया, सुथनिया तू ही नोचे गया है का रोज? हाँ, अरे, दो चार ये दस ना, तो मैं बतावत हूँ। हाँ, हाँ। नोचा है ना? नोची नहीं, पाखी आई है सुथनी है। मेरा नाम है युवराज रावत, मैं बिरनावा से हूँ, जिला रायबरेली, थाना नसीराबाद। जैसा कि देख सकते हैं, यहाँ पे बारिश हो रही है, इसी कारण हम वीडियो नहीं बना पा रहे हैं। जो आप सभी लोग लाइक करते हैं पर सब्सक्राइब नहीं करते। जो नीचे लाल बटन दिखता है, उसे चाहे जूता, चप्पल, चाहे जिससे मारिए, पर सब्सक्राइब कर दीजिए, बेल आइकन और ऑल करके सेट कर दीजिए। बेल आइकन करते हो चैनल को, तो बेल आइकन जो घंटी बनी होती है ना, उसको जरूर दबाया करो, क्योंकि जो वीडियो हम डालते हैं ना, वो आपके पास बराबर पहुंचता नहीं है। Yes sir. Subscribe तो कर लेते हो, लेकिन बेल आइकन नहीं दबाते हो, इसलिए नहीं पहुंच पाता है। जो सब्सक्राइब करेगा, उसके पास सबसे पहले वीडियो पहुंचेगी, जो अभी हम बनाएंगे। ये है राजेंद्र, वो का नाम है, जयकरण मौर्य। कुछ बात यहू कहा चाहते हैं, आगे आके बैठ जाओ। हम का कहब यार? अरे आओ, कहो यार, अरे का कहब, देखा काका के पठाओ। अरे। इनके रिश्तेदार हो, चाहे इनके मेहरारू हो, चाहे भौजी हो, जे होए, सब सब्सक्राइब करो। इनके भाई, भौजाई, रिश्तेदार, मेहरारू जौन होए, जो होए, होए वाली होए, जौन ना होवैया होए, आवे वाले लड़का जौन आए गए होए, जौन ना आए होए, जौन आवे वाले होए, सब चैनल सब्सक्राइब करो, सब सब्सक्राइब करवा दा भैया। भैया, अरे, हाथ ये लिए नहीं बोल रहे कि हमारे मेहरारू है घर मा, अब बोल दिए तो घर जाब तो चप्पल है, चप्पल हमार मुँह पीटा जाए। यही कारण से बोलत नहीं, बहुत मेहरी के दब्बू हैं, लुगाई के नीचे रहा थी। चोली के अंदर भले गायब। बस। वीडियो नहीं बन पाई, वीडियो नहीं बन पाई, जाना तो काहे बोले कि पानी चढ़ा है, जौन है पाथर बरसत है। हाँ, पानी गिरता है। देख लिया भैया, चारों कोई देखा नीचे गिरा है, पूरा पानी से भीज गया है चारों कोई। पानी भुइयां में गिर गया है, भुइयां पानी में गिर गया है, चारों कोई गील हो गया है। कौनी कहती वीडियो बनावे जात जाई यार, समझे नहीं आवत। वीडियो बनावे वाले देखो सब केहू हमरे साथे बैठे हैं, आलू छोली रहा बैठ के, लेकिन बना नहीं पाई। तो भैया, ये वीडियो के बाद देखा पानी बंद हुए तो वीडियो आगे बना के पहुँचाओ जरूर। बाकी तो जौन है ठाकुर बाबा की मर्जी। जय ठाकुर बाबा, जय भोलेनाथ।